खाए ना, यही दुकनिया बढ़िया दिखाता, कुछ मांग वांग ले। ए भैया, ए दुकानदार। हाँ। अरे यार, कुछ दे देता खाए बिना हमें जौन बा। एक काम करते, 1 किलो सेव दे देता। चला भागा ऐसे, भागा यार, सवेरे बोहनी चोही ना पहुँच गया। चला भागा ऐसे, भागा ऐसे। सब सवेरे समय ऐसे ही भगावत है। भाग ऐसे। आई जा, सवेरे बोहनी पानी आई है। अरे राम हो, आज कुछ ना मिला तो क्यों नहीं? बस भैया, का है? अरे यार, का बताई, जौन बा सवेरे से भूखा मरत है, खाए बिना कौनो देतउ ना है, तरे जौन बा, और दुकनिया वाले के यहाँ गए, हम कहा, "एक के सेव दे दे," ना दे, भाई, भगा दे, भाग यहाँ से। दुकान तो है, भगाई दे, दुकान वाला। हाँ, भगाई दे, ठीक बा। भाग यहाँ से। हला, ला, ये तू शर्ट पहिना था? बताई, शर्ट पहिने तो हम वहाँ देखा दुकान वाले के। नया शर्ट हो का? पहिने बताई हम। अरे। दिमाग से काम करे के पड़त है। अच्छा, पहिने अच्छा, अच्छा, अच्छा। पहिने। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। चला, अब तो तोहें चला देखावत है ना, दुकानदार तोहें जितनी डांट के बता। का हो दुकानदार? का भैया, का चाहिए? दुकान का लाइसेंस बा? लाइसेंस? हाँ, लाइसेंस दुकान के। तू के है भैया लाइसेंस पूछे वाला? अरे, तू ना जानता ये के है बा? के है? फूड इंस्पेक्टर है ये जौन बा, जाने? Food inspector? हाँ। हाँ, तो हाँ, कुल फल उल चेक करे के बा भैया हमें। तो आप फल सब सही बा? अरे साहब, जानता है, छोट मोट दुकान है, केतन लाइसेंस एकर बनावा जात है। नहीं, लाइसेंस तो बनता है, लेकिन फूल फल ये जो आप रखे हो सब फूड, इसका भी जांच होगा। अरे, सब एकदम बढ़िया माल है साहब, ताजा माल है। इसका टेस्ट करो तो, एक फल देखो कौन सा है। साहब, कुल एकदम ताजा बढ़िया माल है एकदम। मैं कर रहा हूँ चेक। हाँ, चेक करेगा ना आदमी हो। अरे साहब, ये तो 3 दिन का लग रहा है साहब। हाँ? 3 दिन का लग रहा है। अरे नहीं साहब, मैं सवेरे में लेके आए, घाम होता है, दोपहरिया देखा था, इतना गर्मी। नहीं भाई, देखो, जो आदमी बता दिया तो इसका मतलब कि अनलीगल है, ये गलत चीज है। अरे ऐसा करो, जानते हो, मालूम है, 12,000 फाइन है इसका। साहब, रख के आप यहीं आ जाता। हाँ, देखो अपना। रुको जरा। अरे, 12,000 रुपये साहब बोलत हैं, जाने? अरे भैया, देखा। देखा, ये बड़ा इंस्पेक्टर हैं जौन बा, तोहार जौन बा मंडौली करे बिना हमके बोलत है, जाने? अच्छा, अच्छा। अब कुल माल तोहार बा गड़बड़, हमें मालूम बा ना। और ये कितना फाइन बोला है? 12,000 ना? अरे साहब, छोट मोट दुकान है, इतना न दे पाऊ। थोड़ मोड़ तोहका कहा फल सब्जी दे देई और कुछ थोड़ मोड़ लाइक समझौता करवाए भैया, जाना। गरीब आदमी, छोट मोट दुकान, ऐसे ना करा भैया। नहीं, देखा साहब, टोह टोह कुल चेक करत हन, देखा यार, टोवत हन, कुल टोवत हन। ठीक है। एक काम करा, चला कुछ पैसा वाली मंडौली करा, ले दे वाली रोज दिया करा हम। हम का कहते हैं, हम देब, साहब से बात कर लिया, कुछ हम देते ही, पहले साहब से पटाओ, साहब पटाओ। अच्छा, ठीक। हाँ, फाइन वाइन ना लगवाओ भैया। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ। तू टेंशन नहीं ले, तू खड़ा रहे यार, तू बीच में बोले जी ना। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है। हाँ साहब। हाँ, हाँ, का फिर? का तो बड़ा गरीब आदमी है। वो आदमी आपको भगाया था एक फल के लिए, तो उसको सबक सिखाना है। बराबर, बराबर। कि किसी गरीब आदमी को क्यों भगाया जाता है, तो उसको कुछ मालूम पड़ जाए, उसको लगेगा जुर्माना, तो मालूम पड़ेगा ना उसको। हाँ साहब, हाँ साहब, हाँ साहब, उसको सिखाने का है। हाँ साहब। उसको एहसास न हो, अपना मिठाई खाने का जाओ ले लो। ठीक है साहब, ठीक है, ठीक है। अपना सेटिंग कर लो अपने ढंग से। रुको जरा। देखो, हाँ भैया। साहब मेरे बोले हैं, हाँ। 6,000 रुपया दे दो और प्लस जो है 2 किलो सेव, 1 किलो आम, 1 दर्जन केला और एक वो तरबूज। अरे भैया, 6,000 बहुत होए, हम जौन कुछ बा दे देता ही, फिर ये हुआ आपके फिर देबे, ठीक बा? अच्छा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। दे, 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 चल, चल, दे देते हैं। ए भैया, ये देखा पकड़ा, तीन 2 किलो सेब बाटे और 2,000 रुपये धइले, ठीक बाटे? अच्छा, अच्छा, अच्छा। केला वाला जाना? ठीक बा, ठीक बा। फिर आवत रहा, तुम्हें देत रहा भाई, ठीक बा? साहब से बोल दे कि ऐसे माफ कर दे। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। छोट मोट दुकान, अरे हम बतिया ले साहब से, तू टेंशन नहीं ले भाई, फिर दुकान चला बराबर, हाँ? ठीक भैया, ठीक। ठीक बा, चल, ठीक। चलो साहब, आओ, चलो साहब, आओ। देख लिया है, एक फल मांगे के रहे, दुकानदार एक फल में तुम्हें डांट के भगाए। अब है देख, झोरवो भर देबा, 2,000 रुपया हमें खर्चा देबा साहब। भैया, यही बिना कही कि ना कि बुद्धि अगर रहे तो खाए बिन केहू न मरे। एक फल मांगत रहे दुकानदार, बाप के खाने के दुकानदार हम भिखारी जानत रहन ना साहब। काहे के? का करबा, गरीबन के पूछ ना है। नहीं साहब, नहीं साहब। फोट फोट से चलबा ना। तब ऐसे गुजारा बा साहब। हम फूड इंस्पेक्टर है, लेकिन सबक सिखावा ना। जय हो, जय हो।